अबे मैं मर जाऊंगा यार, जल्दी आ जा मेरे भाई, रिवाइव करा दे यार। अब वही कंपनी गार्डन में आई, जहाँ पहली बार। अबे ए, देख के ना चल सकती? का देख के चली बे? हम आपन गेम खेलत हई, कहाँ देखी? गेम खेले जगह है तो है? ई कौन चीज का जगह है? ई तो पार्क है ना। तू ही ना आके फाट परता हमरे ऊपर। रुक बे, तैका बताई थे, ढेर टेढ़ होत है ते। तैका सोच कह दी आज। का तू सोच कह देबा? कह देबा भाई, तू देख ले का का कह देब। हाँ, बार एक ठी सोच के दिखा दे तू। पूरा बरवा आज तोहार नोच लेबे, रुका। हाँ पप्पू। हाँ भैया। हाँ, कहाँ बाटे हो? घर ही बाटी। अरे यार, कंपनी गार्डन में आवा तो, चार पांच लौंडा लइके, लाठी उठी लइके आवा। हाँ, लाठी डंडा लइके चला आवा। हाँ भैया, कौनो बात का? नहीं नहीं, एक जने बहुत टेढ़ होता है, इनका सोच करेगा है। अच्छा। हाँ, जल्दी आवा। बस भैया, चिंता ना कर, हम अब तुरंत पहुंचा दे लौंडन के लेके। देखा भाई। तोका तो हम बतावत हई, हम तो अब तक तोका ऐसे छोड़ देत रहे। नहीं नहीं, तू बुलाए ला, बुलाए ला, बुलाए ला, हो जा, फैसला हो जाए आज, बुलाओ। हेलो, हाँ झप्पू भाई। हाँ भैया। कंपनी गार्डन में आओ तुरंत, एक गाड़ी भर के लौंडन को लेके आओ। एक मैटर होइगा। क्या से एक गाड़ी भर के यार? हम चार पांच जने के बुलाए हैं, तू एक गाड़ी भर के बुलावा था, चार पांच जने के बुलाओ यार, बराबरी का मुकाबला हो। अच्छा ठीक है, चारे पांच जने आओ। और सुनो, असलहा, बम, बारूद, गड़ासा, बरछी, कटारी, जौन मिले। किस बरछी, कटारी, बम, बारूद? हियाँ का काटे मारे का है यार, लड़ाई करे का है? लाठी मंगाए है यार हम, लाठी लाठी मंगाओ, ई का बरछी, बम, बम, बताओ। हाँ, सुनो भाई। बोला भैया। बाकी सब छोड़ दो, खाली लाठी ले आओ जो पहलवान वीर बाबा से लेके आए हैं। मोटी वाली ना, मोटकई? हाँ, जिसको तुम तेल पिला रहे थे यार। तेल वेल मना किए हैं डॉक्टर हमका यार, नहीं, तेल नहीं। तेल रहा था यार, कोलेस्ट्रॉल बढ़ा है इनके। तू नॉर्मल लाठी लेके आओ। बड़की ना? बड़ी वाली, हाँ। ठीक है भैया, कैसे पलझाए रहा, बस आवत ही लेके। अबहीं तोहार दिमाग होइ जाए ठंडा। अरे चला, हम जान रहे। हाँ। हम खुदै तोका दूर अपटान गिरा दिए वहीं चाहिए तो। देखे बाझा ना, ना कहूँ फूट फाट जाए। फरियाए ला। नहीं तू फरियाए ला, आवा, फरियाए ला। आवत है भैया। आवत हाँ तोहरो, आवत हाँ हमरो। अबे देख लीन जाए। देखा कितने पानी में है। यहीं बाटी, कतो जात ना है ने। तू मर्द के बच्चा हो या रुका रहा, जाया ना कहूँ ना जात ही, हम तो इतना खाली है कि अपने घरे ना जाई, हम यहीं बाटी। घरे जाबो न करबे, तू जाबे अस्पताल बेटा। और तू जाबा शमशान, लकड़ी उकड़ी बुक कइला, अबे फोन उन मिलाई के। अबे चल, हवा आवे दे, चल हट, चल हट, हवा आवे दे, हट, दूर रह हमसे, दूर रह, गंधात है। घुटना कटोरी, फोरत। जौन बुलाया चार पांच जने का, थोड़ के मजबूत बुलाया, काहे कि तोका टांग के नहीं ले जाइए शमशान। तैका कइयो टुकड़ा में भेजब बे। अरे, ऐसे जा, जा। उकड़ा टुकड़ा वाले बहुत देखे हैं, आए गए हैं। हे भगवान, आज महाभारत हो ही जाए द्या। काम ना आए पूजा पाठ, बेटा। पकड़ के हाथों ऐसे मरोड़ के ना एकदम तोड़ देबे। आज सारे पटक के मारा तू का। कैसे घर्राई के टंगल के, टंगल के तक कैसे उखाड़ देबे। मसल देखा था, मसल के रख दिए। इसे पकड़ के दोनों हथवा से तोड़ दे। मारा बेटा दपड़िया भी। मारा भोंक देबे, लकड़िया पार होइ जे। का है? वह तोहार आदमी है का? ना, का निके इनका चिन्हबे ना करे। डैडी मुझसे बोला, तू गलती है मेरी। ए, कौन है का? तुझ पे हाँ, कहाँ बाट्या? जाम में फंसा है? कहाँ जाम लाग बा यार? यार, मुरारी दास गली में का करे चला गया तू? हद है यार। अब ओके हमें आइडिया ना है कि मुरारी दास गली में कैसे का होत है। हमका पता है, हमका पता है, हमका देख। ला भैया से बतिया एक मिनट, हाँ, देखा हो। अरे यार, हुआँ गली में कहाँ चला गया? तुका ना पता यह टाइम हुआँ कितनी भीड़ रहत है। वही तो। ओकरे बगल एक गली आ, देखा कोने मा, वहीं से मुड़ लिया। और फिर सीधे सीधा वारिया, रोडिया पे, हाँ, इलाहाबाद रोड पे, यहीं इलाहाबाद रोड पे, ओके बाद सीधा चला आइए हियाँ और जल्दी आवा। एक मिनट। हाँ, कुछ समझा? हाँ भैया, बताए यहाँ जैसे वैसे आई जा। रास्ता मिलता ना, ना चला मार करे। है, ये सब लापरवाही है और कुछ ना भैया। हैं, इन्हन का का बताई? अरे आदमी कुछ दिमाग होत है। तो मार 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 है, कम से कम जल्दी पहुँची की। समय नहीं है, हियाँ हुआँ जाम में फंसा, बताओ। अपने वाले देखा हो, का हाल है? देखा तनी, लेट होता है ना। मारो पीट करे का है, लड़ाई का है, काम है बहुत। हाँ, हेलो। हाँ। कहाँ रह गए यार? यहाँ मौका जो है, मौके की बात होती है कि नहीं यारी दोस्ती में? हैं? कहाँ गाड़ी खराब हो गई? हाँ यार। कौन पुल? गोपाल दास के पुल पे? अरे तो यार, कोई देख लो, अगल बगल है कोई बनाने वाला गाड़ी? अरे, हमरे परिचित के एक मिनट रुको जरा, भैया बता रहे हैं। हाँ, गोपाल दास पुला से जैसे ऐसे बढ़बा, तिकोनिया पार्कवा कोरिया ना, वहीं बाटे कॉर्नरवा पे। हाँ, हाँ, महेंद्र, महेंद्र मिस्त्री, पूछ लेहा केहू से। बहुत बढ़िया गाड़ी बनावत, हमार नाव बता द्या, बता द्या, बंसी भेजे यहाँ, बंसी। अरे ठीक है यार, पैसा कौड़ी कोनो बात ना, तू बनवा लेहा, हमार नाव बता द्या बस। हाँ, और जल्दी आवा यार, लड़ाई वड़ाई करे का कि ना? बताओ। हैं? आज का दिने खराब है साला। बहुत लेट कर दिहन यार। सिगरेट, सिगरेट विगरेट पीबा? हैं? यही? नाही यार, सिगरेट पिया था तू? मतलब कबो कबो ऐसे। नाही, कैंसर हो जात है यार, ये सब गंदी चीज है, ये सब ना करा करे यार। रखा होगा अंदर। एक ठी जलाए दे। नाही यार, रखा, तोका हमार कसम, पिया ना। ए यार, कसम वसम ना देक चाहिए झगड़ा लड़ाई में। नहीं, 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 सब गलत बात है। सिगरेट विगरेट पिए, सेहत खराब होत है कि? कैसे मार कर गया, हाँफे लग गया। कहो ए, ई तो जैसे गुलेल दिखाती है। एक ठी रबर बैंड होत तो गुलेल बन जाता। हाँ, एकदम। चड्ढी वाली इलास्टिक। हाँ। जामुन हम तोरे कहा। हाँ, एकदम, मैं हिला के गिरा दी जाता है। नहीं, लेकिन मैं पूरी पाक ना है। हवाई फायर होती है। और का काम धंधा करत है हो? काम धंधा वो जो पहले करत रहे। का करत रहे पहले? कुछ ना। मतलब हमरे तरह तू, हाँ। हम कुछ ना करी। और के के बा तोहरे घर में? घर में भैया, अब जैसे माई यहाँ, बाबू यहाँ, बड़का भैया यहाँ, भौजी यहाँ, लड़के पड़के यहाँ उनके। तो तोहार कै लड़के हैं? हमार भैया, अब बियाहवे ना भा है, जैसे देखुआरी उखुआरी होत है, तो कहा थे बाद में बताएंगे। कि बतौबे ना करते कुछ। दहेज ज्यादा मांगत हो गया और का? दहेज का मांगत भैया, ये मुँहे के वो अपन बिटिया दे दे, वह बड़ी बात ही आता है। हाँ, ये सही बात है। दहेज का मांगे? और तोहार भैया? हमार तो यार 16 साल के रहे तबे बियाह हो गया। ये बहुत सही समय लाया यार। का लाए, हमरे आजी रही बीमार। हाँ। और वह हम हाई स्कूल तीसरी दांव फेल भरे। तो कहीं जो ना है बीमार रही, का आदमी मरे के टाइम I गया है, पतोहिया के देख ली तो जाई, पतोहिया के मुँह देख ली, पतोहिया के मुँह देख ली। बियाह होइ गए। और तोरे भौजी 14 साल के रही, हम 16 के रहे हैं समय। मेरा ले बियाह करा गए, जब छोड़ के सगियान भा, समझदार भा, जानी हमार सहूर देखी, छोड़ के भाग गए। और हाजी? हाजी अबे तक जियत है। तब देखा था, अपने टिफिन विफिन बना के रोज निकल जाई था, कुछ काम मिला तो कर लेई था, नहीं तो। अरे वाह भाई, का हुआ है यार, में कौन सब्जी है? सब्जी ना, हम रखे ही फरा आज बनाई। फरा? हाँ, खाबे? हाँ यार। हाँ, भूख तो लागत ही है ना? भूख तो लागत ही है अब। खोला है का यार, कान निकावा, कब तक ये टारा जाता है। एक ये वो नहीं कहते हो? हाँ, मिलाओ, मिलाओ। हाँ, हेलो। हैं? अच्छा, मिल गए? मिल गए ना, पहुँच गए महेंद्र। भाई के बातचीत है। हाँ, हाँ, झब्बू मिले ना, झब्बू? अच्छा, नहीं, ठीक है। एक काम करा, तू सुबह वहीं रुका, हम सुबह आवत है, हैं? हाँ। हाँ, और का? हाँ, हम सुबह, आओ, हम ही सुबह चला चली, का करत और का, टेम्पू पकड़ा, पहुँचा रप से। चला, ठीक है यार, अब रुकत जा, वहीं रुकत जा। हाँ, वहीं लड़ लीन जाए। हाँ, ठीक है, ठीक, चलो। चला, आओ, चली। हाँ, यार, कल असल में हमका जाए का है अयोध्या जी। हाँ। हाँ, राम मंदिर सबका दर्शन करावे। कौनो ड्राइवर मिलत ना रहा, तो घर वाले कहें, "तू ही चला, चलते हैं साथे।" तो वही तैयारी करे का है, पैकिंग वैकिंग करे का है ना भाई। और ड्राइवर पैसा तो देख पा रहा था। और का, हम फ्री वाला है। ले, एक पकड़ा। यह खड़ा सारेन हैरान गधा है। का हो? और सब कहाँ गए? भैया, गा हैं समोसा लावे। समोसा लावे? कहो, जब तुका पता रहा कि लड़ाई करे जाए का है, अर्जेंट है, त का करे गाड़ी में तेल ना चेक किहे? और कैसे गड़िया में का खराब होइगा? भैया हो, खराब ना भय। तो? लड़ गया है। लड़ गया है? अरे राम, मंगनी गाड़ी ठोंक दे सारे। अरे यार, रिजर्व में गड़िया रही, हम सोचे पहुँच जाए, लेकिन साला रहिए में बंद होइ गए। कहाँ लड़ा गया हो? अबे चेक करे चाही कि ना निकले के पहिले? अरे जेब में एको टका हइये नहीं ना, चेक करके काव करी भैया? भैया, हमार गलती ना हटे, हम जौन है लेके निकरिन, ये रोज रोज चलावत रहे, हम सोचिन लाओ आज हमहू सीख ली। तो लेके आवत रहेन, आवत रहेन, तो अगवा से ऐसे एक ठी कुकुर पार भा, तो हम सोचिन लाओ ब्रेकिया मारी और हमार गोड़वा जाके चपाई गया एस्केलेटरवा पे, गड़िया हर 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 चढ़त चली गई चीर डिवाइडरवा पे। तो एहमन हमार कौन गलती है? अब रोड के बीच में डिवाइडर बनवे के चाही, साफ सुथरी रोड रखे के चाही, अब का करी फिर? भैया, इनका हम मना कहे रहेन कि आज जल्दी के मैटर है, गाड़ी हमें चलावे द्या, लेकिन एक नाय माने, कहिन गाड़ी तो आज तेरा भाई चलाएगा। दे देहेन, ठुक गए गाड़ी जाए के नी, बनाए लेहे कोचा इसमू। आज मौके पहुँचे के रहा तो का गड़बड़ाए दिया। तो कल लड़ ले भैया। अरे अब रोज रोज इहे एक काम होए यार, कल उ खाली ना है ना जाता है अयोध्या जी। अरे भैया, तो जेबी में पैसा लेके निकरे के चाही, जब घरे से मनई निकरत है तो। हइये ना ना पैसो तो काव करी हम? बेरोजगार आदमी जानत हा, कहाँ से पैसा रखे रही? ई बेरोजगार जाने, तू अपनी जाति है। जब मास्टर कहत रहन, "बेटवा पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले," तब तो इश्क लड़ावत रहू। अरे तो तुहिन पढ़ लिख के कौन का तुम तीर मार ले, हाँ? अब देखा, फालतू बात ना किया हमसे। यार, जाए दे यार, जाए दे। का जाए दी, इनके सबके मारा झगड़ा ना कर पाए हम सब। देखा था 2 घंटा से हुआं खड़ा रहे। जाए दे, अब एक काम करा, हमार नंबर ले ला तू, आने दिन कबो लड़ लीन जाए बाद में। हाँ, ठीक है, अब राम मंदिर से लौटि आई, फिर ओकरे बाद देखा जाए, हैं? ए, जब जाता है ना, तो प्रसादवा हमरो लेते आए यार। अरे, ई कौनो कहे के बात या यार, बिल्कुल लाउब प्रसाद। आवा, आवा, भूख लागी है, खा लेवा जाए। हाँ, आवा यार, पहले फरा खावा। ए, यारी चौकिया बाटे, यारी बैठा जाए। हाँ, चला, चला। हमका तेल मसाला मना है थोड़ा, गैस बना है। अरे, गर्मिया में नुकसान करबो करत है। यही लिए हम ऐसे सादा खाना खाइत है। है, बहुत सही है। कौन अच्छी चीज आटा है? हाँ, सबसे खतरनाक चीज यह है समोसा।